ए, पकड़ तो ना, जाती घरे। ए, तेरी हिम्मत कैसे मजे? मुझे साला जड़ा सा है। ए, जा पे। ठंडी में साला इतना काम करे के बाद तो बहुत गुस्सा लगा है। थोड़े से काम के थोड़े ताप ले, ना ये कौनो और से साला देखे उखे तहे ठंडी में काम करता है, बहुत जड़ाता है, पकड़े के मन ना करता है, लेकिन न करब तो का खाबे यार। चलो ठीक है, कोई बात ना है। फाइल उइल में भर ली, रुक जा पहले। पैंट वैंट भर लेन, ताकि गरमत रहे। ओहो, सब ठंडिया में सब इतना गाड़ी चलावत हैं, इतना गाड़ी चलावत हैं, कसका जड़ाबो नहीं करते। और एक हम ही थोड़ से काम करे पड़ेगा, जड़ात है। हाँ, का बताई ठंडी में। अरे दादा रे, अरे दादा रे, ऊपर चढ़ जाई। ओह, बहुत तगड़ा ठंडी पड़त है, बिना कोहरा के हाथ तो बर्फ हो जाता है। जाए दे, कुछ दिन बाद यहो बेचे, आई जे गर्मियाँ ससुरी। अरे तेरी तो बहुत तगड़ा जड़ाता है। अरे दादा। अरे यही ठंडिया में काम करता है। अरे तेरी तो। का हो? का भैया? का हो? निरहू का करता है? अरे भैया झुरहू, कहाँ ठंडिया निकल पड़ा तू घर से? अरे भैया बहुत तगड़ा जड़ाता है यार। कहाँ करे फिर घर से निकले, वहीं घर सोए रहा रजाई में तो का। अरे भैया यार, हम कहे चली देखी तू का करता है। अरे हमका ना पूछ, हम तो यही देखा था ठंडिया में यही मरत ही। कै रुपया मिलत है? अरे जो मिला 300 रुपया वाली। हमो कमो मिले? हाँ मिले ना, काहे तू करा भाई, मालिक से देवाहु रात का है यहाँ। अरे भैया रे। ठंडी में बर्फ उर्फ होता है ना हाथ हो। अरे भैया एकदम पूरा सिल्ली लाग जाता बर्फ के, तो बर्फ के बात करता है। अरे इतना हार्ड ना कहा, ना ये सब भाग जाइए जे कमो करे आई। अरे इतना पैसा देबा, कहाँ भाग के जइहें, जइहें तो। अरे जइहें घरे में भाग के ना, रजाई वजाई ओढ़िहें। अरे भैया निरहू यार। अरे झुरहू न तापा। अरे नहीं, बुत जे है तब तो ना थे बहन। ये तो ओमा घुस जाता है यार। थैली वैली में रख लो, ओकर बाद भागिए वहाँ। ये हमरे गुस्सा लगवाता, जान ले तब तक। काहे? जानता नहीं रहू? बताओ, हाँ, ये हमरे गुस्सा लगवाता यार। केना झुरहू तोहरे गुस्सा लगवाई हूँ? बहुत जोर, इतना जोर जड़ाता, वो धुइयां धुइयां निकलता, तापता ही, हमरे लागता गुस्सा। तो ना तापा ना, हमरे साथे वो काम कर रहे हैं। अबे हाँ? उनका काम पैसा देवाई थे। हाँ, हाँ। सही है। पीठे उठे पिरा लागत बैठे बैठे। अरे हम तो सोए सोवत यार, दिमाग खराब हो गया यही ठंडिया में। अरे यार, बहुत जड़ाता यार। अरे जड़ात का बताई हम। ये तो का जड़ाता है? हाँ, जा ताप ले, जा ताप ले। अरे तापक दुकान जा ताप ले, हम बनाओ दे तब तक का, जा। तापक पूछा, तापक थैले में रखे रहता, जा ताप ले, ताप ले। अरे, अरे बहुत जड़ाता है यार। रुको जरा, अरे, अरे, अरे। सबर करो। बक, एमा धुइयां धुइयां निकलत हा पूरा। का भा? धुइयां धुइयां तो निकलत हा एमा। का अरे यार, ताप ले यार वैसे। का तापी धुइयां रवा? वही मजे ताप ले। धुइयां कहूँ ताप तब तक हम देखा था काम करते ही। कह रहा तू का करता है यहाँ काम कैला? का भा? लागत है ज्यादा मजा आथे का, हमका सब धुइयां लागत है इतना। हाँ, मेरे को मजा आथे, हमका लागत है। ये का बोलत आदमी, शरीर कहाँ भैया है? अरे ना भैया, तबियत में आत है। ये बात सही कहा, ये भाई, बात हो सही। तो गरियावत रहा तब तक ना। हाँ, सही कहा, टोपी में सही पहने देखा। हाँ, मस्त है, एकदम जमाता है। तो एक फाक, वो बारता है का झुरहू, तू का करता है फूक के? हमका लगा था तू हक के सोचे ना, ना, एक हाथी बरत ना, ना। हाँ, हम कहाँ आ गए करेंगे सोचा भाई। तब है तो और ना बरता, हाँ, बल्ले, यही यार, यही हाँ, तो सब है। तू बार के देख ला। हाँ? तू बार के देख लिया ना। नहीं, हम तो बहुत दिन से ना करे, इतने हमसे ना बरे। सब हियाँ ऐसे ना, का लागत है? और का? ठंडी में के जाए फालतू में यार जड़ाता है। पानी बचावत है। हाँ। सही तो है। ए, बात और ना जाती घर। ए, तेरी हिम्मत कैसे मुझे? दादा नहीं, दादा नहीं, तो माफ है। दादी घरे बताई हमने। हाँ, जा बताई क्या, जा। हाँ, मारे बेकार कह दें एकदम से। का नहीं। बर जा, बर जा, बर जा, बर जा। ससुर दोबारा देखा पड़ी तो बहुत मारब हम, जान लेंगे। अब उनका ठंडी में कबो ठंडी में तालिक तब तक ना तापे देब, जान लिया। मारते हैं तो पूरा तबता खराब कर देते ना मैं।